और मुर्गियन दूसरे में चले गए हैं, खेते में चले क्या? आवत नहीं हैं। आज अपन चल लेकिन थोड़ा दाना वाना डाल दे, तो खाना वाना चली बनाई, खाना वाना बनाए ना के चले के बाहर के जोरावरपुर। ये सुबह होई गवा, अब चली जल्दी काम करी, अभी केहू जनी उठा उठा नहीं रही ना, खाली हमरे दादी सब ताकत रही। ये मुर्गी बच्चे चारा डाल दी, चली, खाना बनावा हुआ है, आगे इन्हन करी पानी ले आओ, तब ना बनी, सब जने सोआ है ना बहता बना। चिंटू मम्मी, का करत हू? अबहे मुर्गी के चारा खियावत हू, बतावा। जल्दी जल्दी खाना पीना बनावा, चलउ बा लड़कवो दिखाई ना, यही मिलत हू, कब चलाई? का हो, का कहत है? देखत है, काम करत ही ना हम। बनावत ही, अब जानत है ना केहू करी, अकेले करत ही, तो ओकरे हिसाबे से हम खियाबे ना। हाँ, हाँ, दाल चावल हो गवा भाई, बस रोटी और बनाओ, नहा वहा ले, तो चलत ही कपड़ा उपड़ा मुँह पहन ली, तो तैयार हो जा, चले चलाए अपन जेके जेके कहो बस सही बा। हाँ, चलो अच्छा, ठीक बा, चलती नहावा के तैयार हो जाती, तू खाना निकाल दा हमके, और खा ली, चली, ऑटो आई के दुआरे खड़ी बा, बस तैयार हुआ, हम सब तैयार होके चलाई। ला, खा ले। ललका, तू जानत नहीं, अब देवरू तो देखे आवत है। नहीं दीदी, हमके तो नहीं मालूम बा। कहाँ से आवत है? हमके बताओ नहीं, आज बतावत हूँ। आवत हूँ सब तब। दीदी, केकर अगुवाई हो? का का मिली? दहेज से मिली कि नहीं? देखा, दहेज मिली, तबे हम तो सेवा सत्कार करब, हम करब उरब नहीं। बा ललका, तो से तुम्हें दहेज चक्कर पकड़ ली, सब देख दिखारी, नहीं भवा लड़की लड़का पास ही करी, दहेज के मांग के लेन देन हुई, तो से तुम्हें माने लगी भाई। चलो देखा दो पहले, सब जनी जमा हो जाए, तो लेन देन के बात है, गाड़ी से गाड़ी और अंगूठी का। हाँ जीजी, थोड़ा दहेज लालच में पड़ गई कि मिल जाई तो हमरो लही, थोड़ा सा ओहिन से हमहू अपन काम लहा लेबे। अरे ललकी, जब हमने दहेज ले ले ज्यादा, तो कौनो चीज दिक्कत परेशानी होई, तो लड़किया कहे ना, हमार बाप महतारी ना दहेज दे रहन, तोहरे काम धंधा भी दे, तू चल हमके दा काम धंधा कर, करत जा, और हम ना करब। अरे हो, जीजी, हम ये बतियौते रही, हाँ, रिश्तेदार आए गए। तोहके कब्बे कहते ना कि जल्दी से ले आवा, खटिया बिछावा, रिश्तेदार आ गए हैं। वो आ गए हैं, जा से जल्दी से लेके आवा, हम मेहमान से बतियावत ही, मीठा पानी लेके आवा, हम तो आवा हम जल्दी से। आई गए, आवा में दिक्कत परेशानी नहीं हो ना? अगुआ कहाँ गए? अगुआ नहीं लगा, उन्हें गाली रास्ता दिखाई दे ना, दिखाई के अपना आइए ना चलेंगे। बताओ तो सन कि आम कितना परेशानी हुई। नहीं तो समझे चली, ऐसे जहाँ नहीं देखे हुए तैसे अनजान जान बहुत दिक्कत परेशानी होता ना। अगुआ कितना ना गलती कर दी। ऐसे अनजान, अब हम सब जो है कि आए ना, आए ना, बहुत लेट हो गया, तो अब वहीं के आवत जात है, बताओ अच्छा हमन कब का जो है, तब वहीं के आवत गया है। अगुआ कहा चले, नाही आएन ह, कहे न कि जा, जा तू सन के दिखाई दे, दर पता बताई दे, देख के आवत जा। कहीं और हम एक ठे लड़की देखे भाई, बोली एक जाथे दिखावे, दिखाई के आऊ, तो तू सन देख के आवा, और सन बात जोन रही हम बतियाई लेब ना, लड़की ओरी, लड़की लड़का ओरी दोनों ओरी बात हुई जाई, तो सन के पसंद करत जा खाली, ओकरे आगे हमार जिम्मेदारी बा, हम अपन जिम्मेदारी निभाऊ। ललका, आवा, भूली लिया देसी गुड़, हाँ? ले आवे प्लेट में करके और पानी। अरे जिज्जी, अभी तो आजकल के जमाना गुड़े भेली वाला चलता है। कहाँ से कहाँ जमाना आगे बढ़ गवा। अरे मीठा नमकीन, ई सब चलत है कि भेली तो आज चली बा, अब भेली जमाना गवा, अब मीठा जमाना आ गया। जानो दीदी, थोड़ा बजा दूरी रहा, ये संतरिया भेली देसी रहा, पियाई दी। और अब तुम्हारे रिश्तेदार रे टिकिया, तब सेवा सत्कार में कोनो दिक्कत ही नहीं रही, तोहे सन के मौका ना देब हम कुछ कहे के। जा, अच्छा, पानी उनी छोड़ा, लड़िका बुलावे, देखी हमन जाई, घरे केहू नाई बा है, बन्नी भर बा हमार, और जानत है घरे केहू नाई बा, चट्ठी बाहिन, अब जाब तबे ना आगे काम बढ़ाऊ। ललका, निरहू कदे जल्दी से आए, हम सब जल्दी जाए जाए करे रही, अब देख ले तब कहाँ है, बुला लिया निरहू के देख ले। आवा बेटवा बैठा, और बतावा कहाँ तक पढ़ाई वढ़ाई बा? तोहर बाबू कई भाई हैं ना? हम देखा पढ़े ओढ़े नाई है, हमार बाऊ तीन भाई हैं, हमार बाऊ सबसे बड़ा हैं, ओकरे बाद दो जने और हैं। और हमार घरे में परिवार बाहेन, दो चार लोग और हैं उसमें। चलो अच्छा ठीक बा है। तोहर मम्मा का घर कहाँ हवे? हमरे मम्मा का घर दुल्हापुर हउवे। दुल्हापुर? ई कैसन गाँव हो भाई, दुल्हापुर? गजब बतावत है भाई, चलो ठीक बा भाई। तब बेटवा बतावा, दहेज में का का लेबे? दहेज में तोहर माई बाबू मान लो जैसे कुछ कम बेसी हो गया तो रिसियही ना ना? दहेज के बारे में हम कुल ना जानित, ई सब माई बाबू जनिहीं। आपके जितना पूछे के होए उतना पूछ ले, हम यहाँ से जाई। चल अच्छा ठीक बा भाई, तू जा। पापा हो,